नमस्कार, यह सप्ताह के अवधी बानी बुलेटिन मा आप सभी के स्वागत है। हम हैं अंशिका उपाध्याय, आप सब देखत हैं अवधी बानी। प्रस्तुत है प्रादेशिक मुख्य समाचार। आज के दिन होली के त्योहार बहुत हर्ष उल्लास के साथ मा मनावा गवा। लोग एक दूसरे का रंग लगाए के गले लगाइन, बधाई दिहिन। त्योहार पा बाजारन मा रहा जम के भीड़। सिद्धार्थनगर मा एक अनियंत्रित वैन खड़ी बस मा जाए के घुस गए। दुर्घटना मा चार के मौत होइ गवा और दुई गंभीर रूप से घायल होइ गए। शराब अभियान के प्रति पुलिस प्रशासन शराब के दुकान पा मारिन छापा और विक्रेतान का दीन हिदायत। ट्रेन मा 4.5 किलो चरस के साथ मा एक तस्कर गिरफ्तार। सामुदायिक शौचालय के नाय खुला ताला तो ग्रामीण आक्रोशित होइके किहिन प्रदर्शन। ट्राली बाइक सवार का मारिस ठोकर, बाइक सवार के भवा मौत। उत्तर प्रदेश मा 24 घंटा मा कोरोना संक्रमण के 51 नवा मरीज मिलिन। एक कोतवाल सहित तीन पुलिसकर्मी भय निलंबित। अब समाचार विस्तार से। आज के दिन होली के त्योहार बहुत धूमधाम, हर्ष उल्लास के साथ मा मनावा गवा। प्रदेश भर मा खुशी के माहौल रहा। लोग एक दूसरे का रंग लगाए के बधाई दिहिन, गले लगाइन और होली के त्योहार पर बाजारन मा भी जम के भीड़ रहा। सिद्धार्थनगर मा एक वैन अनियंत्रित होइके खड़ी बस मा जाए के घुस गए। दुर्घटना मा चार जन के मौत होइ गवा और दुई गंभीर रूप से घायल होइ गए। घायल व्यक्तियन का जिला अस्पताल मा भर्ती करावा गवा। होली के दृष्टिगत अवैध शराब के प्रति अभियान चलावा गवा। पुलिस प्रशासन अवैध शराब के दुकानी पर छापा मारिन और दुकानदारन यानी विक्रेतान का हिदायत दीन, कहिन कि नकली शराब न बेचो, मिलावटी शराब न बेचो और आम जन का समझाइन, कहिन कि मिलावटी शराब न पियो, एसे सेहत के बहुत बड़ा नुकसान है। प्रयागराज से मुंबई जात रही ट्रेन, ट्रेन मा 4.5 किलो चरस के साथ मा एक तस्कर गिरफ्तार भवा। बलरामपुर के भगवतीगंज मा गवा मा नवनिर्मित सामुदायिक शौचालय के ताला नाय खुला, जेसे ग्रामीण आक्रोशित होइके जम के प्रदर्शन कीन। ग्रामीणन के मांग रहा कि शौचालय के ताला खोला जाए और शौचालय के प्रयोग कीन जाए, लेकिन शौचालय मा ताला लाग रहा, जेसे ग्रामीण लोग जम के प्रदर्शन कीन। ट्रैक्टर के ठोकर से बाइक सवार के मौत होइ गवा। ट्रैक्टर बाइक सवार का मारिस ठोकर तो बाइक सवार बाइक से गिर गवा और घायल अवस्था मा जिला अस्पताल पहुंचावा गवा। बाइक सवार के इलाज के दौरान मौत होइ गवा। उत्तर प्रदेश मा 24 घंटा मा कोरोना के 51 नवा रोगी मिलिन। नौ जिला ऐसा है जहां कोरोना के एको रोगी नाय है। कोरोना के मामला बहुत गिर गवा है। कोरोना संक्रमण मा काफी गिरावट आवा है। यही के साथ मा साप्ताहिक अवधी बुलेटिन समाप्त होत है। मंगल कामना के साथ।